तू सारे नहीं के। अरे, का भो रे काका? ये घर के लड़कवे का जनी कहाँ चला जात ही, नरवा खरवा में का जनी कहाँ। सुना मिला है यार, केहू कहिस है कि यार वही नैया कइती गा है। इनका चलता है ना, आज बताइत है, कौ जने मिल गए तो। घर मा तना काम परा है, गोहूँ हियाँ घास तक का भर गया है, गोहूँ पाक गा है। का बताई, गोहूँ में खाद छोड़े का है, गोहूँ पाक नकचियान है। इनका तो कौनो सूझत है नहीं, इनका सबका कौनो काम। कहाँ है रे? आओ देखी तो है, यामा होल, हियाँ नरवा खरवा में का जनी कहाँ तो बैठा रहत ही साइन का। कीड़ा बीछे के डर नहीं ना इनका। कहाँ हो? बड़ी खइहस यहाँ यार, घर वाले बहुत परेशान कइने। जने हमरे काका हैं, दिन भर काम, दिन भर काम। सुबेरे उठो, ओके बाद स्कूल जाओ, स्कूल से आओ, एक तो स्कूले में खइहैं, मास्टरे मारत, आवत जात कुछ है नहीं हमें सबका। और घरे आओ तो ये कहिहैं कि सरसों पीट लियो, आलू खोद लियो। अबहिन पता नहीं कौन काम हेरत रहे हैं। भले कहो भाग आवा, हियाँ शांति है, हियाँ न पौबे न करिहैं, यक्को मिनट कहिहैं, हियाँ देखबे न करिहैं कहाँ गवा। बहुत शांति है। हैं? हाँ। अब आज मरबो करिहैं घरे जाबो तो यहू है, जान लियो। चुप्पे चुप्पे आवा जे, कह दियो घरे नहीं। हाँ, एक एक चला जाए, एक एक, हाँ, सीसे, रोड किनारे किनारे। मछरी देखो बस कत्ती बड़ी बड़ी है। आज मान अगर मछरिया सब पकड़ के बेचा जाए तो बहुत मुनाफा मिले। हैं? अरे देखात नहीं ना बोलबो। चली देखी, हुआँ कहूँ किनारे बैठ के मछरी न मारत होई। घर से भाग, कहाँ कूद जाना। यार, बोल। कतनी मछरी बुलकत यहाँ है। संझा के पहर बहुत मछरी रहत। का हो प्रशांत? आज तो मेरा मंगलवार है, आज झारीमऊ बाजार ना है, आज चौराहा पर के बाजार ही आए। कतनी मछरी बुलकत, ओ फूल। बड़ी मुसीबत है। क्या? कहाँ चला गवा प्रशांतवा? बड़ी मुसीबत। अरे, तो हियाँ बैठा हम पूरा गाँव, पूरी बगिया, पूरा खेत हेर के जौन है, हम कहाँ कहाँ तोहे नहीं हेरा। तू हियाँ बैठा हो लुका के नैया के किनारे। अतना काम, काम धाम नहीं ना। अतना काम बता दे तो का करी? हुआँ बताओ, सुबेरे के स्कूल जाई थे, स्कूल से घर का आई थे, फिर आलू खोदवा लेओ और सरसों पिटवा लेओ, सरसों कटवा लेओ, हमें थका नहीं लगता का? अरे थका लागत तो 10-15 समोसा खा के होते हो, बताए होते हो, पैसा ले लेते हो, तोहे नैया में का मिलता है मछरी? ई बताओ, तोहरे काम एको पैसा का है कि नहीं ना? है काम है। केवल खा लेत हो, घूमत हो। नाही, खावा नहीं सुबेरे से भी। घर दुआरे के काम करे, पूरा मोहार बहारे के परा है। और के करी सब? सब तो हम भाई संझा के घूम ले, यहाँ नैया बैठा हो आए के, लुकाए के, कि कोनो काम न करे के पड़े। एक जने वहाँ वीडियो बनाओ, ना कुछ कहे हो। उनका का कही, हमसे तुसे मतलब है, घर दुआरे के तू मने हो, संझा के रतिया में भात खात हो, घूमत हो। हम कुछ नहीं, हमका परसंते लेके आए हैं यहाँ का। परसंते का तो वही हम चलो घर भाग गए, जो उनका हम घरे बताई थे मिले हम यहाँ कहिन कि हुआँ चलो मछरी पकड़ा जाई। मछरी पकड़ो ही नहीं, यही मछरी लाओ, संझा के भूज खाओ, हम एको भात वात तुम्हें देब ना खा पिए का। यही भूजो, यही खायो। नहीं, सुबेरे आलू खोदा, आलू भुजबे की हुआँ। आलू तोहे मिल भाई, यही में तोहार डांड चली गया आलू, जो तू मछरी मारता हो, घर के काम नहीं कर। संझा के हम तोहे कहाँ कहाँ नहीं हेरा बताओ, चौराहा पे हेरा, गाँव में हेरा, बड़े लड़कन से पूछ डारा, हैं? न खेते में हेरा तो नहीं पावा, तू आज काल नैया में लुका के बैठत हो। थक गइन है, बहुत काम करा है ना। स्कूल मास्टर साहब बहुत मारे यार, लागे तो हम कहा काम हम ना कर, गोड़ बहुत पिरात रहन, उठा बैठा। स्कूल ना जाओ, तू घर के काम करो, भाड़ हो जा तो हाई स्कूल, बड़ा स्कूल वाला बना हो। पढ़बे लिखबे, हम कलेक्टर बनबे की हुआँ। बड़ा कलेक्टर है नैया, बढ़िया बैठ बैठ तू कलेक्टर बनबो, बैठो हियाँ। ये बताओ, स्कूल जात हो तो खाए ले हो, चला आए हियाँ नैया पे, खाना नहीं खावा। नहीं केहू से बताए हो। हियाँ बैठ के नैया पे कोने पे तोहार कलेक्टरी पढ़ाई हियाँ होती है। बड़ा हैं? हियाँ होए तोहार पढ़ाई। घरे चलो, तोहके फिर बताई। घरे जाबे? हाँ। घरा कौन? चलैया, घरा नहीं न चलैया। नहीं, नौकई घरा, पुन्नई घरा कहत रही। बप्पा से बताए रहे, तोहार होए कुटाई आज। ना, पापा से ना बताओ काका, पापा बहुत मारत हैं। बतौबे तो नैया बढ़िया मछरी मारत हो, कुछ और करे आवत हो। नहीं। हाँ। नहीं। आज मास्टर साहब बहुत मारे, तू आ घर से काम बता दे। मास्टर से मिल लेबे भाई, जौन मास्टर वाला बना हो, कहाँ ये कतना पढ़ाई करत है, कलेक्टर बनी, बता, कलेक्टर बना वाला बना हो तू। हमहिन का डांटा था, उन्हों देख लियो चले। हम थक जाबे तोहे डांटा है, लेकिन तुहार जिंदगी ना सुधरे। नहीं। ना सुधरबो तू। सुधर जाबे, सुधर जाबे। कहाँ किया, कहाँ है? वही भाई। कौन भाई? वह वीडियो बनावत है। तो देखी तो बड़ा रंगबाज बना है वो, उन्हों का आज हम कूटब, का जान लियो, उठो, चलो, चलो, बड़ा वाह, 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 कहाँ देखाओ, चले हमें, कहाँ है? वाह, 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 बबुरे के नीचे कहीं देखो, वाह, वाह। वो है, वाह। वो रंगबाज भाई, देखो तो उनका। चलो, आज तुहूँ का हम एक जने वाह लुकाना, एक जने वाह लुकाना है, वाह, वाह, उनका ना कुछ लुकाना है, वाह। या, या। वाह लुकाना है। बर्बाद हम। ये सारे हमहू को परेशान करे रहा थे सब। कहाँ, एक जने, एक जने, कहाँ, कहाँ, कहाँ? वो दोस्त हैं एक जने, वही लेके हम परसंते, वही दो जने लेके आए हैं, परसंते भाग गए हैं। हम तुहसे सबसे जान बहुत दिमाग खराब है, नैयन हम कहाँ हटो, हटो, आज, आज, लेके आओ का, वो हाँ, पकड़ के। आज दोस्ती तू कुछ नहीं दे बस। बाबू, लेके आओ। आज हमको, हाँ, ठीक है। तू सारे नहीं क्या? अरे, का हो रे, काका आज नहीं कहा? हाँ यार। अरे भाग, चल भाग, यहाँ से भाग। भाग चल घर का।